केसिया भी झार लेनी रूपवा संवारी, केसिया भी झार लेनी रूपवा संवारी, पहनी जयमाल साड़ी भइली तैयारी। एगो हो ताटे पिछवे से चूकी राजा जी, एगो हो ताटे पिछवे से चूकी राजा जी, लगाई देता, लगाई देता चोलिया के हुक राजा जी, लगाई देता चोलिया के हुक राजा जी। केसिया भी झार लेनी रूपवा संवारी, पहनी जयमाल साड़ी भइली तैयारी। एगो हो ताटे पिछवे से चूकी राजा जी, लगाई देता, लगाई देता चोलिया के हुक राजा जी, लगाई देता चोलिया के हुक राजा जी। अरे, तोहरे पचन देखाई पड़ गई है। मने बतावो भी न खवै जनाई दिहन है कि दादा हमरे ननद के सब देखाए वाले आवत हैं, देखाई करे के है, उनके बियाह पक्का पढ़ करे के है, लेकिन तोहरे पचन के दिमाग में नहीं घुसा कि घुस जाए। जब हम खाना बनाए भयन है, तब वहाँ से आयु है। अरे का तोहरे घर में ननद ही? तोहरे सबके घर में ऐसे काम परी? अरे जीजी, काउ बताई जीजी, हमार काउ बताई। जानत है दुई ठो छगड़ी जियायन है, एक ठो गैया है तो उन्हन का कोयर पात किया दिया जीजी। हैं? लड़कन के टिफिन तैयार किहन, लड़के गए स्कूले मा, ओकरे बाद में वहाँ से झटर पटर नहाई के भागेन है कि नहीं है जीजी गुस्साई जाई हैं। चुप्पी मारा दखिनहा बहिनी, चुप्पी मारा, बहुत बोलत हयू। हाँ, हम जानत हई कि केतना तोहरे बहानाबाज हयू। तोहरे पचन का हम जानित हब, चुप्पी मारा, एतना ना फेंका, बहुत फेंकत हयू तोहरे पचन। अरे नाही हमार जीजी, जतकै कहो ततकै किरियावा खाए लियई जीजी, तनिको भर फुर्सतिया नाही मिला है कि तनिको फुर्सतिया मिल जाए। और तू हो ललका, आय? तुहैं कवन ऐसन काम परि गए रहा, कवन काम परि गए रहा कि जवन तू अबहिन तक नाई देखानी रहा? अरे जहाँ जइबो दुनो जनी गठिया जुअर के जइबो। बताओ, तोहरे पचन जहाँ चलत हिउ खाली गाँठ जुअरी के, केहू के इज्जत के इज्जत नाई समझत हयू कि इज्जत समझ लियो। मने आज आइ के हमरे नंदिया के देखे वाले के वैसे भिटकाए के चला जइहैं, तब तोहरे पचन के रहे कवन ऊ होई? ए जीजी, दखिनाही जीजी के घरा गएन रहा, तब बड़े जने बैठाए लिहिन, कहिन कि नाहीं है तनी खदिया भुसवा कैसे गहुआ मा छोड़ जाई, नहरिया खुल गया है, पनिया चलवाए दिहन है, लेकिन खदिया भुसवा के व्यवस्था नाहीं हुआ है। यह कुल बतुआए मा भुलवाए दिहिन बड़े जने जीजी, हम तो अउते रहन भी न खवाए। बड़ी हरजाइन है तोहरे पचन, बड़ी हरजाइन है, लेकिन चलो ठीक है। हाँ, कब्बो तोहरे पचन के घर में ऐसे बियाह शादी छन जाई, त हमहू ऐसे टेंगरी पसार के अपने घर में सूती रहबे। अरे नाही हमरी जीजी, ऐसन बतिया ना कहो जीजी, ऐसन बतिया तनिकौ ना कहो जीजी। जानत है कि एक ठो काम काजू तू ही हयू हमरे तीनों जन के बीचे मा, तब काहे ऐसन धोखा देबू जीजी? का भवा, कहाँ हई गुड़ला बहिनी? तैयार भई कि नाई तैयार भई ही अबही? अरे उ भतारा काटी, मर्दे बगैर व्याकुल ही, मर्दे बगैर व्याकुल ही बहिनी। अब कल्हियाँ गई ही फेशियल करवाइस ही गलवा पे, ओकरे बाद में और के जाने का कुल करवाए के आई है, तब से वही रूमे मा सजत है। निकरी नाई है कि निकर जाए, कब्बे से नाई बलाई थन भतारी काटी के। लेकिन बहिनी एकदम से नकुनन दन्न कई दिहिस, नकुनन दम कई दिहिस। फुरै जीजी, तब आज अइहैं तोहरे नंदिया के देखे। मने दखिनाही बहिनी, तुहें का मजाक लागत है हो? एतना कुल खनवा बनायन है, का घूरे फेंके खरती कि गाय गोरू का खियावे खरती? अरे वनहरही गाय गोरू घत अब्बे अइहैं ली लिहैं। हे जीजी, रिश्ता नाता लाग जाई तो समधी दामाद होइ जइहैं, तो ऐसन बतिया नाई बोले चाही जीजी, ऐसन बतिया ना बोलो, नाही तो केहू टोला मोहल्ला के सुन लिहैं तो बहुत बुराई करिहैं। अरे जीजी, ढोढ़िया टिकहवा नाई देखाती हैं, कहाँ गए? धसई गए दहिजरी पूते। वन्हरे और हमार जीव खाई लियत हैं। वह कपरवा पर गया है देवलिया, बैठा है दहिजरी पूते। कब बस नहीं टर टर चिल्लात हैं, "मम्मी भूख लागे है, मम्मी भूख लागे है।" वन्हरे और करिया खाए रहत हैं। आय रे हमार दादा, बड़की जीजी के जीव के सासत है। अरे निकरबू हो घरा मा कि नाई निकरबू? आजिन गौनवा जात हयू। तोहार तो जैसे लागत है कि आजिन गौने पहुँच गयू है। आइत हन भौजी, तनी बरवा झार लियई। अहि रे मोरी मैया, यही तू बार झारत हियो? आय, अरे फेशियल करवाए हियो, तो ऐसन गलवा नाई सुन्नर होइ जाई। ठीक है, मने बताओ, चार जन के बीचे मा देखाई होइ जात है, तोहरे पचन निहार के देख लियो ललका दखिनाही। हाँ, ई हमार नाक कटाई दिया है कि नाई कटाई है? अरे बहिनी गुड़ला, ऐसे नहीं जाबू का हो खनवा लइके? हाँ? मने चार जनी आवत हैं देखै खाती, तो तू ऐसे खनवा लइके जाबू? किया तुहे पसंद करी हो? हाँ? या भौजी का करी, माई से कहेन रहा तब माई कहत ही हमरे लगा पैसवे नाई है, एक्कौ नाई लुगरी खरीद के दीहिन है, तब का पहिरी भौजी? यह एक ठो लुगरी जब से जन्म लिहन है तब से पहिरित हन। और बाबू कहो घर के हाल चाल? बढ़िया है भाभी, बढ़िया है, आपन बतावा जाए। यहरो पचन के बढ़िया है भैया, जवन कट जाए। या बहिनी गुठुल्ला, लाओ हो, लाओ दियो खाना पानी। देखो भाई, हमार नंद आप लोगन के सामने खड़ी ही, ठीक है, खाना वहै बनाइस है, केतना स्वादिष्ट है उ तो आपै लोग जान पइबो। अब जैसन होई वैसने बतायो कि लड़की से बियाह करबो कि नाई करबो। अगर बियाह करे के तो पंडित बुलाए के मुहूर्त निकरवाए लियो, और नाई करे के तो खुल्लिम खुल्ला जवाब दे दियो। हाँ, हाँ, थई, थई, भाभी हमार थई कहती, थई कहती। तू चुप्पी मारा बहिनी, हाँ, नहीं तो बना काम बिगाड़ दिहियो। ए मम्मी, मम्मी, लड़की तोतली है, खाना हम तो खा लिए, लड़की तोतली है, हम शादी नहीं करेंगे। ए बच्चा, तोहरे कै भाई बहिन हैं? दादी, हमले एक भाई है, तीन बहिन हैं। तोहर नमवा का है बच्चा? गुतला नाम है, गुतला। अरे दीदी, साफ साफ लड़किया के अवजिया जाहिर होत है हो कि लड़किया तोतली है। हम तो भैया नाई कहा बियाह करे खाती, खाना खाए लिहन है, जवन कह दिया जाए तवन आपन हम पैसा कौड़ी दई के चली जाबे, लेकिन तोहरे ननद से बियाह नाई करब। चलो, चलो भतार काटो, नैहर एक दाना बीनो। चलो, केहू नाई पूछी तुहैं। बाना काम बिगाड़ दिहिन भतारी काटो। तो हम का कले भौजी, हम का कले? आय, आज हम जान गए, तो हम सबका जनाए दिहन, नहीं तो काल गली हमन के गला जाई थी, तो हमें सबे मलते कुछ ते कि नहीं मलते कुछ ते।